परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछन जो निकली जो सासू सुहागन, परछन को निकली जो सासू सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो बुआ धीरे धीरे, परछ लो हो बुआ धीरे धीरे। परछन को निकली जो बुआ सुहागन, परछन को निकली जो बुआ सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। भाभी बहुत सुंदर ही अम्मा, बहुत सुंदर ही। अरे और का, पतोह लाखों में हीरा खोज के लाई। हाँ, अच्छा चलो पतोह के हमरे लइ जाओ, अंदर लइ जाओ, लइ जाओ। हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, तेरे दो टके की नौकरी, मेरे लाखों का सावन जाए। हाय हाय, हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, तेरे दो टके की नौकरी, मेरे लाखों का सावन जाए। हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। बताओ भला, दहेज में का करके लइके आए ही गैस चूल्हा वूल्हा, लेकिन ई मजाल है कि गैस वैस निकाल दे। कान कैसन परिवार हम पाई गए। चूल्हा पे हम जिंदगी में नैहर में अपने चूल्हा पे नाई बनाए रहन है, हम तो बनौते नाई रहन, हमार भाभी बिस्तर पे खाना दे जात रही है। अब बताओ भला, हम कैसे बनाई चूल्हे पे? बहुते दिक्कत हुआ है। एक तो कान कैसन परिवार ही कि घर में सब खइहें और दाल चावल बची, सब्जी खाई तो हम भुलाई गए जब से बियाह भई। जैसे हम खाए बैठी थे कुल सब्जी खत्म हो जात है, ये सब खाई लेथिन। अरे का भई गे डार्लिंग? पूछत हो का होई गई, का नाई होई गई, एकदम थक जाई थे काम कई कई। हम नैहरे रहन अपने एक गिलास पानी नाई पियत रहन उठाई के, और यहाँ चूल्हा पे हमें खाना बनावे पड़त है। हाँ, गैस चूल्हा नाई निकाल देतिन, कुल वैसे सिरज के रखी हिन। अरे डार्लिंग, का होई गे, ससुराल है, नया नया, टाइम लागी मैनेज करे पे, ऐसन बात नाई, परेशान ना हो, सब ठीक हो जाई। अम्मा बाबू दोनों जनी खाना खाए आवत ही न भाई, हाँ, और कुछ बोलियो ना, और खाना पीना खियाओ। इन तो हमार जिंदगी होई गबा, कटी गबा। जब से बियाह भय हमार, तब से हम का मजाल है कि पेट भर के खाई ले। जैसे खाए बैठब, कहूँ उनके काम, कहूँ उनके काम, कहूँ उनके काम। नैहरे एक गिलास पानी लेके नाई पियत रहन है। हमरे नैहरे में नाई होत रहा, भाभी के साथे कब्बो नाई होत रहा। हमरे साथे इतना दुर्गत हुआ था। ये दुल्हनिया, खाना होई गए? हाँ बाबूजी, होई गए खाना, बैठे निकाली। अरे ये बिटिया, बिटिया, तू आई जाओ, खाना भौजी निकाले जाती। देखो भाई बहिन, आज सब्जी साग मिलत है कि खाली दलिया चावल मिली कि रोटिये मिली खाए? ऐसे नहीं, खाना निकाल दिया ना, खाएं आप लोग। खाना देखे में तो बहुत बढ़िया बना, बहुत बढ़िया। नमु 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 नमु। ऐसे ना खाना तो एक प्लेट लुकवाए, नहीं तो मोटकी आज फिर नहीं पाई खाए का। ऐसा ना कि हमें एक थरिया और दे दो खाना निकाल के, एक खाए बन हम। अरे ससुरा ते हैवान हो, एक थरिया खाए भे इतना जल्दी? हम तो सोचन जल्दी खाए का हम ले ले। खाए बहन, मोटका हमें और निकाल के दो। जी, खाई ले। बता ससुरा, तोर पेट होई गए है कि कुआं होई गए है? ऐसे ना खाए दो, लड़का खात है, जब खाए में काहे बवाल करत हो? खाए दो, भले दू थरिया खाइसु। पापा, तू तो और परेशान कर देत हो भैया का, खाए दे तो नहीं। नमु नमु नमु। खाना बहुत स्वादिष्ट है, पेट भर गया एकदम। नमु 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 नमु। नमु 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 नमु। नमु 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 नमु। चलो हम लोग खाए बहन, दुल्हनिया खाना बहुत बढ़िया स्वादिष्ट रहा, अब ते खाई ले, हम लोग जाए खाई। ठीक है अम्मा जी। काव खाई, खाली रोटी बचा है सो खाई, रोटी खाली खाई या दाल चावल खाई? हमें लागत है यहाँ आए के हमें सब्जिये छोड़े के पड़ी। डार्लिंग। का डार्लिंग किहे हो? हाँ, बोलो ना, चला जाओ यहाँ से। अरे डार्लिंग भाई का? अरे डार्लिंग कहे पेट भर जाई का? जब से यहाँ आई तब से सब्जी नसीबे नहीं होत, बचबे नहीं करत। अम्मा बाबूजी और बहनी लोगन ये सब है, आप लोगन ये खाई लेतिन कि सब्जिये नहीं बचत, हम कहियो सब्जिये नहीं पाई, ये सूखे रोटी बचा है। रुको, अब हम तोहरे खातिर सरप्राइज लाई थे। पता नहीं कौन सरप्राइज आने गए हैं। टन टनाटन, मोटका तोहरे खातिर हम खाना छुपाए रहन। सही में जी, हमरे खातिर चोराए रही, हमरे खातिर चोरी की? अब तू हमार धर्म पत्नी, जो हम नाई तोहरे बारे में सोचब तो के सोची? अब उ कुल छोड़ो, चलो यका खाओ, हम अपने हाथे से तुम्हें खियाई। कहो मोटका। अरे ये दुल्हन, दुल्हन, पानी रख के भुलाई गन, पानी ले आओ, पी ली। अब बताओ भला, कैसे खाई, कैसे खाई? तोरे परिवार वाले में खाई ना दी हैं। ए दुल्हन, दुल्हन, तनी दवाई रख के भूल गए, दवाई ले आओ। ऐसा है कि हम खानवे ना खावा। ऐसा ना, तू केहू के बात ना सुनो, अवॉइड करो, तू खाली खाओ। हाँ, तू खाली खाए पे ध्यान दो, जब खाबू नहीं तो करबू कैसे? तू खाओ, अब हम सबका काम कर देब, खाओ। अरे ये भाभी, किताब पढ़त पढ़त भुलाए गन, किताब ले आ भाभी कमरा में। ऐसा ना कि अब हम खानवे नहीं खाब। तोरे परिवार वाले सोचत हिन ना कि हम खानवे ना खाई, अब हम खानवे ना खाब, भाड़ में जाए खाना। अब जाए हम सबका आवश्यकता पूरा करे। हाँ, जब से यहाँ घर में आए खाना पीना मुश्किल हो गया। नैहरे रहन राज करतन, बिस्तर पे खाना पानी मिल जात रहा है। जब से यहाँ आए तब से हमें खानवे ना मिलत है, जैसे लागत है सब जान लइके तब्बे छोड़ी। आइत है खाना पीना छोड़ के तोहरे सबके, अब खाली जरूरत पूरा करब, हाँ, चाहे मर जाई भूखे पेट। घरो वाली हमार दिमाग खराब किए रहती, ओका सुख से खाए नाहीं देती। तब भइवा जय राम जी के, अब चलित है, जानो एकदम शादी फाइनल है। अरे भइवा जय राम जी की, तब हमहू चलित है, अब शादी की तैयारी में लग जाइत है। हाँ, हाँ, हमरे तरफ से एकदम ओके, एक बार बिटिया से पूछ लीन जाई। हाँ, एकदम कुल ओके। का भइ हो, बिटिया के शादी एकदम तय होई गए? तय होई गए, लेकिन सुखे के माई बहुत चिंता है, कहाँ से कुल व्यवस्था कई जाई। वहीं एक महीना टाइम मांगे हैं कि शादी हो गए, बताओ अब काव कई जाई? हाँ, लास्ट ये नवंबर तक शादी कहे हिन, तो बताओ कैसे व्यवस्था, कैसे काव कई जाए? अरे काहे सुखा के बाऊ, काहे टेंशन करत हो झूठा में? आ कौन टेंशन, दुल्हनिया कुल सामान बाटे नहीं, नैहरे से कुल सामान पाइबा, आ कुल रखे ही कहाँ, एको निकारे ही, कुल दे उठी उहे कुल सामान। अहो सुखे, काव कहत है यार? अरे हाँ बाबूजी, का पूछे खाई? हाँ, मने हम जौन पाए है वो अपने घर ही तो हो, कुल दे उठे सामान, नाई खरीद जाई, नाई पैसा बाटे। हाँ, कौनो बात नाई है बाबूजी, एकदम निश्चिंत रहो। बताओ भला, ऐसन कहूँ होत है? नैहरे से हमार नैहरे वाले इतना पेट तन काट गए, कुल सामान हमें दिए हैं, अपने मनपसंद सामान कुल खरीदे हैं, कुल ऐसे उठाए दे दे हैं, आज तक गैस चूल्हा नहीं निकारी, और कुल सामान दे दे हैं बिटिया के। आई बताओ, ई कोनो रीत हो? हम तो ऐसे घर में देखे ना, हमरे नैहरे हमरे भौजाई के साथे ऐसे कब्बो नहीं भय रहा है, जैसे इनके लोग हमरे साथे करत हिन। तब का सुखा क माई, चलो निश्चिंत रही, तब कुल सामान हइये है तो व्यवस्था काव करे के, चाहे जब आवे बारात लइके। हाँ, हाँ, सुखे बाऊ, कौन टेंशन है? कहो, ई तोहरे यहाँ कौन नियम है कि हमरे नैहरे के कुल सामान उठाई के और दे देबो बहिन के बियाहे में? अरे तो का भे मोटका, पैसा नाई मौके बाटे, हाँ, मौके पैसा नाई बाटे तो दई उठाई, हाँ, और फिर दूसरे आई जाई सामान, काहे तू परेशान हो? तार एक एक सामान हम खरीद देबई। अरे, ई कौनो बात नाई होतई कि कुल सामान ऐसे उठा के दे दे। आखिर में हम अपने मनपसंद टीवी और कूलर, फ्रिज और मिक्सर कुल अपने पसंद के लिए रहन है, एक एक चुन के लिए रहन है। अब बताओ, कुल उठा के दे देबो? अच्छा चलो मोटका, बकवास ना करो, अगर अम्मा बाबूजी सुन लेइहैं तो काव कहिहैं। हाँ चलो, शादी की तैयारी करो, तोहरे खातिर सामान फिर से आई जाई। बताओ भला भाई बहिन, ऐसन कहूँ होत है कि अगर पतोह नैहरे से अपने लावे तो कुल सामान बिटिया के दे दे? यही घर में ऐसे देखेन और कहूँ नहीं देखेन। अरे हमार बाबूजी। जा, जा, बाबुल की दुआएं लेते जा, जा, तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। जा, जा, बाबुल की दुआ लेते जा, जा, तुझको सुखी संसार मिले। अरे रो ना सभे जनी यार, अरे जानो बिटिया अपने घरे जात है। हाँ भाई साहब, कौनो कमी बेसी होई तो बतायो, हमरी बिटिया का अपने बिटिया खान ख्याल रख्यो। हाँ, तब भाई साहब, एक ठो बतिया रहा जौन ओका पूर नाई किहो, अगर दोस्ती है ई नाते बताई दे, हमरे पतोहिया का हाथ दियो, कैरो हरवा दियो नाई। सुखे के माई, अब का होई? ये सुखे, पतोहिया पहिने बा हरवा, ओसे हरवा लइके दइ दियो, हाँ, ओका दूसर नया बनवाई उठी, ओका हरवा दइ दियो सुमनी के। ए मोटका, मोटका, गुस्सायु ना ना, लेकिन हरवा इहे दइ देव आपन हमरे बहिन के। बताओ, विदाई हो समय पे मांग लिहिन, त दइ दियो, नाहीं तो वापस ना होई जाए। चाहे गुस्साओ, चाहे खुश रहो, हम ई नाई हार दे सकित है। ई हमरे अम्मा के निशानी हुए, ई हम दे नाई सकित, चाहे जौन होई जाए। मोटका कहत ही दियो, इज्जत के बात है, मने बेइज्जत हो जाए के परी, दे दियो हार, तुम्हें दूसर खरीद देम नया। नाई, नाई, नाई जी, ना हमार हार लेव, ना लेव, यह आखिरी निशानी है। कुल सामान तो दई दिहन हम, यह एक सामान बचा है, हमरे लगे रहे दियो। लाओ, तुम्हें दूसर बनवाई उठी। हेलो अम्मा, दे दियो हार। एक ठी हार के चक्कर में ऐसा ना हो कि हमरे बहन के घर बर्बाद हो जाए। लेव भाई साहब, इहो आपका मांगन पूर कई देन, लेकिन हमरे बिटिया के बहुत ख्याल रखो। हाँ, हाँ, ई जानो भाईवा कि तहार बिटिया हमरे ही के बिटिया बन के रही, बिटिया बन के। बाबूजी, अम्मा, भैया। ये टेंशन ना लेव बहिनी, हम आवा करब, हाँ, आवा करब। अब ऐसा ना भाई साहब, चलित है, अब लेट हो जाई नहीं तो। ठीक भाई साहब, ठीक। जाओ बिटिया, ससुरारी में खुश रहो, गृह गृहस्थी बसाओ आपन। ऐसा है कि हमें हमरे नैहरे पहुंचा दो, हम 1 मिनट अब यहाँ नहीं रहब। हाँ, अब यहाँ नहीं रहब हम 1 मिनट। अरे का होइगा यहाँ, का होइगा मटकी? कही था ना, हमार कुल सामान उठा के दे दियो, हमरे नहीं खला, लेकिन हमार हार उठा के दे दियो, हमें बहुत खला, हमरे नैहरे की चीज आखिरी बचा रहा हुआ। हमरे नैहरे पहुंचा दो, हम यहाँ नहीं रहब, एको मिनट नहीं रहब। अरे चुप रहो भाई, अम्मा बाबूजी सुन लइहैं, का कहिहैं रे? चाहे जौन कहिहैं, हम नहीं जानी, तब हम एको मिनट नहीं रहब, हम नैहरे छोड़ के आओ। ये का होइगा पतोहिया, का होइगा? जनी पूछत हो का होई के, तोरे सब नाई जानत हो का, हमार कुल सामान उठाई दे दियो उनके शादी में। हम कुछ नाई कहे, लेकिन हमार हार उठवाई के सब जनी दवाई दियो, तोरे सबका शर्म नाई लग। अब हम यहाँ नाई रहब, हमें नैहरे हमरे भेजो। अरे ये पतोहिया, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो, पैसा नाई रहा है, फिर तोरे खातिर नवा खरीद जाई, घर छोड़ के ना जा, ना जा पतोहिया। ये सुखे, इतना कुल होई के हमें बताओ नहीं, पहले बार बताए हो तू मर्दवा। ऐसा है बाबू अम्मा, तोहरे लोग परेशान ना हो, इनके नैहर हम देख ली, नैहर, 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 इनके नैहर सुनत सुनत कचाई गई। चलो इनके नैहरे अब हम देख आई इन्हें लेके, तोहरे सब तंचिक परेशान ना हो, हम फोन वोन करा करब और फिर कुछ दिन में घुमा के ले आइब, लेकिन इनके नैहरे हम लेके जाई इन्हें। बहुत नैहरे, हमरे नैहरे यस, हमरे नैहरे वस, हमरे नैहरे यस, अब इनके नैहरवे हम देख आई। हाँ, तोहरे सब परेशान ना हो, चल मोटकी। हाँ, का देखबो, चलो अखिया जी तोर के देख लियो, हमरे नैहरे बड़का खाना मिलत है, यहाँ चलो। चल मोटकी, चल नैहरे, अब तोहरे नैहरवे तोका लेके रहब हम। हाँ, बाबू अम्मा तंचिक तोहरे सब परेशान ना हो। हाँ। अरे हो देखो हो, दामाद बाबू घरे पधारे हैं ना बिटिया। अरे दुलहिन, ये दुलहिन, अरे लोटा में पानी लेके आओ, हमार बिटिया दामाद आहेन। अम्मा नमस्ते, बाबूजी नमस्ते। सासू जी नमस्ते, ससुर जी नमस्ते। अरे पहुना जिया नीको रहा, जीना नीके रहा। खुश रहा हमार बच्चा, दूधो नहा पूते फलो। ले अम्मा, हई ननद जी के उआर लियो, लो। हे बहिनी, नजर कुजर बाहरे रहे, नजर वजर लाग हो बहिनी, हमरे बाहरे छूमंतर होइ जाए, नजर टोना लगहर कुल बाहरे लई रह जाए। ए बहिनी, हम ये चढ़ाए के लोटवा अम्मा के जला चढ़ाए के आवत ही। हाँ, आई नंदी जी, नंदोई जी, आई, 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 बैठी, आई। देखो नैहरे में हमार भाव। अरे, अरे, उ तो देखा ही लियब नैहरे में तहार भाव। अरे दामाद बाबू, बैग ना उठाओ, अब हम ले जाई थे उठाई के, काहे अपना बैग उठाई के ले जाबो? अरे ससुर जी, अब हमरे रहते हुए आप कैसे बैग ले जाबो? अरे नाही, नाही, दामाद जी तो अपमान हो जाई। जाओ अपना बैठो, चाय पानी पियो। हाँ, बहुरिया चाय पानी पियाओ। ठीक है बाबूजी। ए दुल्हनिया, जाके पानी लइ आओ लोटा में, और बिटिया दामाद पाहुन पहली बार आहिन घरे, तो मेहमान भगवान समान हुआथिन, जाके लइ आओ, गोड़ धो। ठीक है अम्मा, लाइत है। अरे बिटिया के अम्मा, जाए चाय पानी के नाश्ता के तैयारी करो, खाना पीना काव खइहैं दामाद जी बतावें। ऐसन है कि जौन खाए खो बाबूजी से हमरे बताई दो, हमारे बाबूजी मंगवाई देइहैं बाहरे ऑनलाइन से। अरे बहिनी, दामाद बाबू काव खाए के मन है बताओ, हम बनाई अपने हाथे से। अरे आप लोग ना परेशान हुए, हाँ ये हमरहो घर हुए, ससुरार नाय, जौन बनी हुए खाई लेब। ऐसा ना जौन खाए के मन का बता दो, ये हमार नैहर हो, जानो यहाँ ऐसा नाई होत कि खाए लो सब्जी ना बचे। ला बहिनी, ये हरियन करो पैरवा धोए दी। हमार होई गे भाभी, बस इतना दिन कह दियो, बस हमार होई गे, हम ही घर के बिटिया होई। बाबू, जौन खाए के मन कहे बताई दिन जाए, हम बनाई देत है। अरे भाभी, झूठे ना परेशान हो, जौन बनी तौन खाई लेब। पी दामाद बाबू, चाय पी, बहिनी आपो पी। अरे भाभी, हमार तो घरे हो, हम तो अस्थिरे पियब खाब, अपना पिया हो खा लिया। चलो ठीक है भाभी, हम बहुत थक गए, हम जाए थे सोवे, हैं, और सामान वामान कुल कमरा में पहुँचा दियो। हाँ। ठीक, ठीक। हाय ले बहिनी, खाना खा ली दामाद बाबू अब आप। अरे भौजी, वही बुला लिए होती। काहे, ई हमार नैहर हो, हमार भौजी ऐसे करत ही, बटपा खाना देती। आप लोग खाए के सोई, आराम करी, हम जाए थे। कहो डार्लिंग, बताए ना आई हो इनके सबसे कि झगड़ा कई के आई हो, अब यहीं रहबू? अरे ओसे का फर्क पड़त है, बताई दे भाई। अब इन खाओ खाना। अरे हम का सुनी थई कि इनके लोग झगड़ा कई के आई, यहीं रही आई। अब ये बात तो सबका बताओ पड़ी घर मा। देखो हमरे नैहरे, देखो हमरे नैहरे कई मेर का, दुई मेर का सब्जी बना है, दाल है और दही बड़ा है, रसगुल्ला है। देखो हमरे नैहरे की खवाई हुए। अरे ठीक है सोना, ठीक है, ठीक है। अब खाओ खाना। नमु, नमु, नमु। नमु, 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 नमु। ऐसा ना, चलो खाना पीना हो गया, हमें सोवे दो, आराम करे दो। ठीक है सोना। देखो भाभी, अपन कमरा हमें दे दी सोवे खातिर ना। अरे सोना, तहार नैहर है, हमरे डार्लिंग का नैहर का पूछे का है। बिटिया दामाद आहिन घर में, रौनक लागत है, कितना अच्छा लागत है। हाँ, हाँ, ये तो है ही है, बिटियन के आए से घर भर जात है। अम्मा, बिटियन के आए घर नाई भर जात है, हुआ लड़ाई झगड़ा कई के आई है, अब यहीं रही है हमेशा। अरे पतोहिया का कहत है, सही? कैसे जानी पतोहिया, कैसे का होई गए? हम सुने हैं अपने काने दोनों कि अब झगड़ा कई के आए हो, बताए हो कि यहीं रहबू। दामाद बाबू उनसे पूछत रहिन है, झगड़ा कई के आए, अब यहीं रही हैं नैहरे। हम तो जानत रहन कि बिहान परसों चली जाई हैं। आहि रे दादा, यस का होई गया कि बिटिया घर छोड़ के चली आए। चलो बिटिया हुए, अब का कही जाई, हैं? अब क्यों कुछ कहे ना, लेकिन हो सकत है दामाद बाबू कुछ समझाए बुझाए के लेके चले जाए, हैं? और चुप रहो, कुछ कही ना। लेकिन यह हुआ था कि बिटिया अगर घर छोड़ के चली आवे झगड़ा कई के, तब अच्छा नाई होत है। और का ऐसन कमी होई गए, हाँ? का होई गई अम्मा बाऊ, काहे तना तोरे सब परेशान हो? ये बिटिया कुछ हम सुने न है, हाँ? काहे ससुरारी से रिसिया के चली आई हुआ? कुछ बताओ। अरे अम्मा, कौनो रिसियाए के बात नाई है, हाँ। अरे वो तो हम गुस्साई गए, हम जितना सामान लाई गए खरीद के कुल दे दीन नंदी के शादी में, चैनो दे दीन निशानी रहा नानी के, तो यही वजह से हम गुस्सा की अम्मा, और कौनो बात नाई है। ये बिटिया, ऐसा नाई करे के रहा है। अरे, उ तहार घर दुआर हुए, हाँ? और का भाई, अपने के तो अपने काम ही आवत हिन। हाँ, बताओ, ये दामाद बाबू का मुँह दिखाई, कैसे का करी? अरे, कौनो कौनो बात ऐसन नहीं है। हाँ, हाँ, हम जाई थे कमरा में सोवे के। ऐसन है ना नंदो कि कमरा जौन है हमार वाला, अब एक दो दिन खातिर आए होतू तो अपन सोतू में, लेकिन अब इतना दिन के लिए आए हो, पता नहीं कब जाबू, काउ करबू, तो तब तक के लिए हम स्टोर रूम में चाहे बाहरे सोई जाओ, काहे से कमरा में हम आपके भैया सोई। अरे भाभी, हम स्टोर रूम या बाहरे सोइब? तो का है बिटिया, सोई जाओ, अब वो अपने कमरा में तो सोइबे करिहैं। एक दो दिन खातिर आए होतू तो चाहे जहाँ सोई जाती, लेकिन जब तुम्हें रहे के निस्तुकी तो फिर कहूँ तहार सेट करे के पड़ी ना। कौनो दिक्कत नाई है सासू जी, कौनो दिक्कत नाई है, बाहर सोइ सकित है। हाँ, हमहू मोटका बाहरे सोई, कौनो दिक्कत नाई है, खुली हवा आई ठंडा ठंडा। चलो डार्लिंग, चलो सोए। मजा लिया था ना, चांस पाए गो मजा ले तो ले लियो मजा। अरे काहे डार्लिंग मजा ले, चलो सो, चले बाहरे सो, चलो। ई केकर फोन हो? ओ अम्मा हुए। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। अरे बिटिया खुश रहा, खुश रहा। का बे तार फोन ना आए कल यहाँ से? अरे अम्मा, उ नंद नंदोई जी आए रही ना, वही में बिजी रहि गए ना। अच्छा, तब आज जइहैं? नाही अम्मा, सुनात है कि झगड़ा कइके आई, अब यहीं रहिहैं। अच्छा, देखियो नाई तो यही हिस्सा हैसियत लइ लेइहैं, जानियो। आ तुहू के नौकर बन के कौनो जरूरत नाई है कि करे कई। अरे एक दो दिन के आए होती तो अलग बात रहा, मेहमानगिरी, लेकिन जब हम निस्तुकी रहिहैं तो करें और का। तू नौकरानी ना बन जाऊ, नहीं तो जिंदगी भर नौकरानी बन के रहबू। हाँ अम्मा, लेकिन का करी, नहियो तो नहीं कह पाए। ऐसन है बिटिया कि तू नैहरे चली आओ। हाँ, ऐसन है कि 10 दिन खातिर नैहरे चली आओ, बस चुपचाप। ठीक है अम्मा, हम आई थे, बिहाने आई थे। जैसे हम कही थे वैसे करियो एकदम। ठीक है अम्मा, ठीक है, रखो, नमस्ते अम्मा। खुश रहा बहनी, खुश रहा। अम्मा तो सही कहा थी, हम नौकर थोड़ी ना बसी है। हाँ, कि अरे एक दो दिन का बात अलग रहा कि हम ये सब बनाई खियाइबे, हमहू जाई थे नैहरे। का हमरा मोबाइल पे फोन करत रहू, का बुलावत हूँ? कही थे कि हम जाई थे नैहरे बिहान। ऊ का नैहरे के प्रोग्राम बन गए तहार अचानक? ऐसन है, हम नौकर नाई होई, हमहू इंसान होई, थकित है। हाँ, हमहू बहुत थक गए, हम जाई थे नैहरे आराम करे। अरे बतिया का भाई, बतैबू? ऐसन है, हम जाई थे नैहरे। हाँ, हमहू नैहरे जाई थे। अब ये एक दो दिन खातिर नाई होती बहनी तो ठीक रहत है। अब ये झगड़ा कइके आई गए, यहीं रहिहैं, तो ये रहिहैं तो हम जाई थे नैहरे, हमहू कुछ दिन आराम कैली। ठीक है, ऐसन बात है तो चलो बिहान तुम्हें पहुँचाई आई नैहरे। ठीक बा। गुड मॉर्निंग सोना डार्लिंग। काहे मजा लेत हो ना, राती भर सोए नाई, मच्छर काटी से एक नाते मजा लेत हो ना, तुम्हें मजा लेके चांस चाहिए। इतना टाइम होइगा, भाभी जगाई नहीं, चाय नहीं लेके आई भाभी। नहीं डार्लिंग, हम तो जगते हैं, भाभी चाय ना लेके आई। चाय देखी भाभी, चाय काहे नहीं लाई? चलो डार्लिंग, हमहू चली थई। कही थई अम्मा ना कि कहा थई कि नैहरे जाए कई। हाँ अम्मा, बहुत दिन होइगा नैहरे ना आए गए हैं। अब बहनी आए गए हैं और रहबे करी है तो हम जाए नैहरे घूमी आई। हाँ हाँ, सही कहा थे पतोहिया, जाए घूमी आओ। का भा बहनी, नींद बढ़िया से आए? नहीं भाभी, राती भर मच्छर काटिस, नींद का आए। भाभी, चाय अभी तक कमरा में नहीं भेजायु। बहनी, हमार हाथ खाली नाई है, हम सोचन का ठंडा चाय पीबू, गरम गरम चाय बनाई पी जाई, तो जाए दुई कप बनाई ले तनी। हम जाई भाभी चाय बनाई? हाँ तो का भा बिटिया, जा दुई कप बनाई लियो, अपनो पी लो, दमादो बाबू के पियाई दियो। नैहरे आयु ना, तहार नैहर हो। जाओ दुई कप चाय बना के लेके आओ, एक ठू हम पी, एक ठू तू। जाओ जाओ, जाओ डार्लिंग जाओ। जाई थे, तू मजा लेत हो ना, पाई जाओ खाली चांस मजाक उड़ावे। बच्ची, दो चार दिन करे के आदत डालो, भौजी तार नैहरे जाते ही ना। हाँ भाभी नैहरे जाती, भाभी ना जाओ, हम आया ही। नहीं बहनी, चल जाई। अब एक दो दिन खातिर आए हो तू तो रुक जाई, तो अलग बात है, लेकिन अब पता नहीं कितना दिन तक रहबू, पता नहीं कब जाबू, तो जाई हम नैहरे घूम आई, बहुत मन कहत है। ए बिटिया, जाए दो, घूम टहल ले, तू हइये ही वहाँ, और तू रहबू, कौन टेंशन? हाँ बिल्कुल, कौनो टेंशन नहीं अम्मा। हाँ डार्लिंग हमरे काम करे में बहुत एक्सपर्ट ही, हाँ संभाल ली है घर। तहार दिमाग ज्यादा खराब होइगा बा, ऐसा ना हो मैं सही करे पड़े। अरे डार्लिंग सोना, काहे गुस्सात हो? तू मायके आई हो ना, नैहरे आई हो, तोहार नैहर तो अनोखा है ना। चलो मजा ना लियो। गोड़ रखी थई अम्मा, जाई थई। खुश रहा बच्ची, जाओ जल्दी आयु। हाँ भाभी जल्दी आयु। चलो हो चलो। अरे भौजी आराम से आयु, तोहरे ननद यहाँ हई, कुल संभार उम्हार ली है घर वर। तहार दिमगवा यहाँ ज्यादा खिलत है। हाँ काहे, तहार नैहर हो ना। चलो हो जल्दी से, लेट होत है। चलो बच्ची हम पीछे जाई थे ना, तही तू यहाँ का काम खत्म कर ली हो। ठीक भाई अम्मा। कहाँ अब तू बहुत ज्यादा चौ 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 बोलत हो? काहे से तुम्हें अपने नैहर पे बहुत घमंड है ना, यही के नाते बोली थी। यहाँ कमवा करत हूँ तो तोहरे नाई खलत है, हमरे घरा तू कमवा करत रहू तो खलत रहा। अब से आँखी की पट्टी खोलो खोलो कि लड़किन के शादी के बाद उनके घरे रहत है। दुल्हन गई बच्ची? हाँ हाँ बाबूजी गई। हैया कुछ पैसा हो ना लियो। देखो आज भी यह घर के हम मलकिन होई। पैसा ले लियो बहिनी ना, और रखे रहो, तार भौजी अइहैं तो वहाँ दे दियो। हम चली था बाहरे बैठी थे। एक समय रहा कि घर के मलकिन हम रहन है, और आज इतना पराई हो गई शादी के बाद। मोटका देखो, ये दुखी हो वाली नाई बात है। यहाँ के मलकिन तहार भौजी हो, तू अपने घर के मलकिन हो। अब से तू आँखी की पट्टी खोल लियो, और शादी के बाद लड़किन का मायका पराए हो जात है, ससुराल ही अपन घर होता है। चलो तू कम बोलो। एक बात कान खोल के सुन लियो बाऊ, जब तक ई तहार बिटिया रही तब तक हमार मेहरारू आई नाई। उहे नौकर नाई हो, काम करत करत थक जात है। दोनों परानी आई कहीं बसो बासी होई गई, हमार मेहरारू अकेले बनावे खियावे। का करी, हमहू बहुत टेंशन होत है हो कि गाँव गढ़ी अब पुच्छ पुच्छ करे लागे हिन कि बिटिया काहे यहाँ रहत है, का भय, का भय नाई। आई अम्मा, आ ही हिस्सा लियवई, का करे झगड़ा कई के ससुरारी से नैहरे चली आई। अरे चलो, तोहरे सब तो और बवाल किहे हो। अरे कुछ दिन रही, ओकर मन कही तब जाई। हाँ, लड़िका होत तो हिस्सा नाई लेत का? टेंशन हमरो होत है, लेकिन करी का, बताओ, करी का? का उपाय है? अपने कह सकी त बिटिया से कि जा तू चल जाओ अपने घरे। ये सहिए कहत रहिन है कि ज्यादा दिन नाई कहूँ रहे के चाही, और नैहर बिना बुलावे नाई जाए के चाही। बाऊ अम्मा, गोड़ लागित है। खुश रहा, खुश रहा, खुश रहा पतोहिया, खुश रहा। खुश रहा पतोहिया। अरे भौजी आई गए। प्रणाम भौजी। खुश रहा भैया, खुश रहा। अभी ना आप लोग गए नहीं, हम तो जाने कि आप लोग चला गए होइहैं। नाही भौजी, बिना आपसे मिले कैसे चल जाबई? अरे और हो पहुना, बहुत लंबा दिन पहुनही करो भाई। हाँ हाँ, काहे नहीं? के हया तू, हमरे सार के सार? हाँ हाँ पहुना। भाई तू सरऊ ज्यादा बोलत हया। जा पतोहिया, बैग वैग रख दे, जा अपने भाई के हाथ मुँह धोई के चाय नाश्ता दे, हाँ जा। ठीक है अम्मा। कहत रहू कि नाई आइब अबहिन। आवे के पड़ा, का करी? अब एक जनी आके हिस्सा बकरी ले ले, हथिया ले तो। ऐसन है कि कौनो उपाय कइके इन्हें भेजो, जाए अपने घरे। नौकरी ना है, नौकरानी ना है कि बनाए के खियाई पाई। और कई बाऊ के समझावे के चाही ना कि लेकिन तू ऐसा निश्चिंत रहो, हिस्सा हैसियत नाई हथियाए पइहैं, हमरे बाऊ के नाम पे कुल बा। और बाऊ जब लिखिहैं तब ना। भाभी, चाय। नाई पियब, हमें चाय पिए के मन नाई है। और केहू कमरा में आवस पहले ओका बतावे के चाही कि हम कमरा में आइत है। कौनो चीज के एकरे तो तरीका नाई रही के है। देखियो, कैसे चुप्पे चुप्पे बात सुनत रही, और सुनती ना हमार का होई, यही कुल सुन के चल जाए तो ठीक है। अब चल जाई घरे, इतना बेइज्जती नाई हम सह पाई, इतना बेइज्जती हुई गए और इतना बेइज्जती इनके हुई गए, हमार जौन भय भय बेइज्जती। हाँ, यही नाते नैहरे नाई आवे चाही ज्यादा दिन खातिर, इज्जत नाई रहत, हम तो भुलाई गए रहन। आहो हमरे दीदी का नंद, यहाँ का करत हो? अरे जाए के हमरे खातिर एक कप चाय बना लाओ। ऐसा नहीं कि हमसे बदतमीजी ना करो, ऐसा नहीं कि हमसे तनको बदतमीजी ना करो। हाँ, जाए कोई अपने दीदी से चाय बनवाए के पियो। ये हमरे सारी का सार, आ जाए तू हमरे खातिर एक कप चाय बना के ले आओ, हम पी ली। अरे शर्म ही आवे के चाही कि आज ससुरारी में बसा ही, आज तू हमें आग तरी रथो। तोरे दीदी के नंद के साथे उ हमार मेहरारू भी हैं, तो उन्हें बेइज्जत ना किहो, नहीं तो मुँह ऐंठ डारब, सारी तूर डारब। और इतना हिम्मत हुई गई रे, हिम्मत के ना बात करो ससुर, नहीं तो घिर्राए के मारब ही। का होई गई, का होई गई, हाँ? तू पहुना के नाम पे उ हरामी पंथी करे आए हो, हाँ? हरामी पंथी करे आए हो, हमरे सारे के ऊपर हाथ उठाए हुए। पहले अपने सार के समझाए के रखो कि कुत्ता होई गए, हाँ? तो अपने सार के समझाए के रखो, नहीं तो बहुत कुछ हो जाई। और जबान संभाल के निकालो, सार हो, सार खान रहो, और नहीं तो चोचवा पकड़ के उठाई के पटक देबे, जान लिहो। भुलाई जाओ कि हमरे मेहरारू का भाई हो। ऐसे ना जबान संभाल के बोलो, हमरे भाई के ऊपर हाथ उठावत हो, ओकरे बाद कहबो यस नहीं बस, आए कहीं ससुरारी में बसो बासी बस गए हो। भाभी, जबान संभाल के निकारू, दुई दिन खातिर नैहरे चली आए तो का खरीद लेबू हमरे सबका? जौन पैबू तौन कहबू। अरे बस करो भगवान के लिए, बस करो, हम कचाई गई तोरे सबके लड़ाई झगड़ा, एकदम कचाई गई एकदम। फिर कुछ बाकी रह गया मोटका? तहार भाई हमें तो हरामी गरियाई दीस। हे जी, चलो अब अपने घर चले। अब यहाँ 1 मिनट 1 सेकंड ना रह पाए। हम भुलाए गए रहन कि शादी के बाद ई घर हमार नहीं रह गए, शादी के बाद ई घर हमार पराया हो गए। का 10 दिन रहन नहीं, 10 दिन में हम काव काव अपमान और बेइज्जती सह लिहन। यही नाते चले अब घरे चली, अपने घरे चली। अरे बिटिया, का कहत हू? इतना कहो बिटिया, आज भी तहार घर है। नहीं बाबूजी, गलत कहत हो, ई हमार घर अब नाई हो। हाँ, जमाना दूसर होई गए बा। जैसे गौरा जी बिना पूछे चली गई रही तो उनके साथे बहुत अपमान भय, तो वैसे हमरे साथे बहुत अपमान भय। हम अपने मन के आयन नहीं हरे। आज हमरे ई आभास होई गए कि 10 बेटवा पतोह राख ली हैं, लेकिन एक शादीशुदा बिटिया नाई राख पाई हैं बाप। आज हमरे ई समझ में आई गए दिमाग में। अब बाबूजी, अब हम यहाँ नेवासा ले ना आ रहन। इतना अपमान, इतना अपमान हमार और इनके भय कि हम जिंदगी में नाई भुला पाइब। हाँ, जिंदगी में नाई। अब भैया, तहार हिस्सा हम हैसियत नाई लेवे आ रहन और ना तोहरे मेहरारू के नौकर बनावे आ रहन। हाँ, आज हमरे समझ में आई गए कि जब तक महतारी बाप का राज है तब तक मायका है, ओकरे बाद नाई है। अब भैया रक्षाबंधनों में नाई आ पाइब, रक्षाबंधन में भेज दिया करब। हाँ। अरे बहनी, ऐसा ना कहो, हमसे गलती होई गए, हमसे गलत निकल गए मुँह से, गलती आवेश में हम नाई ध्यान दिहन, गलती होई गए। गलती तुमसे नाई भई भैया, गलती हमसे होई गए। हम बिना अपने पति के आदेश के और नैहरे मा आएन, पैर डालेन, हमरे लिए यह गलती होई गए। हाँ, चले जी, अब चले। ससुर भागो तू यहाँ से, मुँह ना दिखाओ अपन। हमरे भाई का इतना ना अपमान करो। ऐसा ना है, तोरे भाई ज्यादा अपमान होता है तो तेहू जो अपने भाई के साथ वहीं रहो। रहे दो दीदी, रहे दो, हम जाइत है। ऐसा ना जी, यही बैग ले आओ, घर में हमार जाए के हिम्मत नाई है, यहीं से हम चलब अपने घरे, अपने घरे हम चलब यहीं से। अरे बिटिया, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो बिटिया, ना जाओ हमार रानी, ना जाओ। नाई बाबूजी, जाए दें, इतने मुश्किल से तो इनके आँख का पट्टी खुला कि मायका मायका होत है, ससुराल ससुराल होत है, तो इन्हें जाए दें हमरे साथे। अब भौजी तहार तो ये रुख बदल गए कि लागत रहा हम जाबे नाई करब। अरे दो चार दिन हम नैहरे में आई गए रहन है, इन्हें देखावे खातिन कि हमरे मायके में यस होत है, हमरे मायके में यस होत है, हमार भाभी यस तो हमार मम्मी यस तो हमार भैया यस, हमार पापा यस, देखावे आए गए रहन। लेकिन तू तो जानत रहो कि हम ई हिस्सा हैसियत लिखाए लेब। ई तहार गलतफहमी हो भाभी, ऐसन कब्बो नहीं करब, काहे से हमार मम्मी पापा के संस्कार नहीं मिला है। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, आदर ना होइहैं तुहार। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, आदर ना होइहैं तुहार। चाहे के जइहा, बाकी एक दो दिन रहिया, चाहे नैहर स्वर्ग के द्वार। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, आदर ना होइहैं तुहार। एक चीज हमें समझ में आइ गई कि नैहरे बिना अपने घर वालन के ऑर्डर के ना आवे चाही भाई बहन। हमार नैहरे बहुत अपमान भय। नैहर बस 1 घंटा, 2 घंटा, शादी बाद मायका पराया। अम्मा नमस्ते, बाबूजी नमस्ते। खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा। आरती उतारो हो पतोह के, अंदर लइके आओ। हमें माफ कइ दे अम्मा बाबूजी, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई। अब ऐस भूल नाई होई। हम ऐस भुलाए गए रहन, आपन घर आपन घर होत है और मायका आपन घर नाई होत है, मायका शादी के बाद हक नाई रह जाए। अरे बिटिया, हमरे लोग के कौनो शिकायत नाई है, ई तो तोहरे ही घर रहा ना, हम लोग कहे रहन जब तहार मन कही तब आयो। बेटा, अब रो धो ना, अपने घरे आइ गो, लक्ष्मी हमरे घरे आइ गे, अब हंसी खुशी से रहो। आप लोग का दिल बड़ा है कि हमें माफ कर दिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा बाबूजी। चलो, अब हाथे क अपने सब्जी बनाए खियाओ, और सब्जी अपने खातिन पहले निकाल लिहू, तब हमरे सबका दिहू। बाबूजी। ए मोटका, नैहरे जाए खाई? ए सुखे, चुप रहो, हमार पतोह अपने घरे आई गई। तब भाई बहन, भैया दीदी लोगन, हमसे जौन गलती भई आप लोग ना करिए, और शादी के बाद मायका नहीं, ससुराल ही सब कुछ होत है। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करें बिल्कुल ना भूलिए, हमारे चैनल को सपोर्ट करें और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, चैनल के आगे बढ़ावें। हमारा वीडियो देख लिए भाई बहन, धन्यवाद।